बाटइ हो भइया, केहू क भैंस पड़वा बिकाऊ? हे भइया, हे, बा पड़िया पड़वा कउनो? हे भइया, हे, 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 ए, सुनो भइया, हे। ए भइया, भैंस खरीदत है? हाँ भइया, बा कउ बिकाऊ तोहरे? हाँ भइया, एक ही भैंस बेचब भइया, बहुत इमरजेंसी, पैसे काम बाटे, चला बेच देई। कहाँ बान्हे आ? अरे बान्हे आई बगिये मुही अपने। चलो देखी तो। आओ, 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 बहुत काम बाटे पैसे भइया। भइया, यही है भैंसिया। हाँ भइया, भैंसिया ठीक ठाक तो बा। हाँ, देख ली भइया, पहिले है, 2 महीने गाभिन बे। खाली मजबूरी बस बेचत है भइया, और एका हम बेचित ने। जानता है, ये हमरे कई भैंस बे। नाहीं, भैंसिया भइया ठीक बा, तो देबा कितने में? अब ओकर दाम कम है, चला बैठे कइ देत ही, और तू चलाए डोलाए के देख सकत है एकदम। नाहीं, नाहीं, भैंस हमका जम गई बे। जम गई बे? एकदम ठीक बा। आओ, दाम कम होइ जाए। आओ, आओ भइया, बैठे। तो भइया बतावा, कितने में भैंसिया दे देबा? 60,000 दाम लगाए ही भइया। अरे कुछ कम उम करबा, खाली 60,000 दामे लगाए। देखा भइया, हम बहुत मजबूरी में बाटी, तब ओका बेचत ही, और हम ओका बेचित नाहीं। बतावा, जेकरे एक्कै भैंस पड़िए रहे तो उ बेच दे। बात तो सही है। देखा भइया, मुँहे के माँगी मौत नाहीं मिलत। ई तो सही है। तो हिसाब से लगावा, ले ले भाई, भैंस हमका जम गई है। अरे भइया, वही में 1,000-500 कम कइ तोहार मन का है, अब ओसे ज्यादा कम न कइ पाइब हम। देखा भइया, 1,000-500 न कम करब, सीधे सीध 50,000 रुपये देब। देखा भाई, 50,000 में हम न दे पाइब भाई, हम इतना ज्यादा मजबूरी नाहीं, नहीं हम ओका फेंक देई। राजू, तोसी बताई दे कि माँगी मौत नाहीं मिलत, एका जानता है ना? एका सही है, लेकिन हम तोसी कहत है कि भइया 1,000-500 कम कइ दिए। भइया, हमरे पास खाली 50,000 कीमत बा, अगर दे तो ले, नाहीं तो का। नाहीं, 50,000 में ना दे पाइब भइया। हाँ। हाँ, कुछ और बढ़ा। रुका रहा, हेलो, हाँ भइया। हाँ? चला ठीक बा भाई, आज मिली था। अब आऊँ चौराहा मिलब, ठीक बा? हाँ, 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 ठीक बा, रखा। हाँ, रखा। हाँ, ही गऊ माई भैंस खरीदे। ठीक बा, ठीक बा। हाँ भइया, बतावा। हाँ। तो कैसे काव कहा था, बतावा, 50,000 में दे देबा कि नहीं? नाहीं भाई, 50,000 नाहीं, आप जाए सकत है। भाई देखा, अगर दा ना, एक दिन चौराहा देखा बैठा है ना भाई, फोन के भाई से भी जब बुलावत है नो। नाहीं भइया, हम 50,000 में न दे पाइब। हाँ, जाए और कुछ बढ़ा तू। राजू, जवन कहा 1,000-500 और दे दे, हमका जम गई है। नाहीं, 1,500 नाहीं, एक दाम बताइ देई। बतावा। 55,000, 55,000 के नीचे न दे पाइब भाई। हाँ। हाँ, तोहें जम गई बे, तू ले ले 55,000 में। चला ठीक बा, चला 55,000 सही। ठीक बा भाई, इसने कौनो कमी नाहीं ने? अरे अब ओका देख ले भाई, ये कमी। भाई देखा, तू रोज ओका खियावत हा, कोर पानी डारत हा, इना ते पूछत ही। अब देखा, हमरे घरे मेहरारू लड़किया, हमारे की 10 साल के लड़किया, अब उहो बाना छोड़त है। हाँ, कौनो दिक्कत नहीं है, न खाए में कौनो कमी, कुछ न कुछ। चाहे हरियर खियाओ, चाहे दाना खियाओ, कुल खात है। तब अपने लड़को के बुलाई, तब लेके जाई ओका? हाँ, बिल्कुल बुलाए ले। हेलो, हाँ भैया, कहाँ बाटे ननका? हाँ भाई, रचकी चलाओ, ई गाँव में एक भैंस खरीदे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ठीक बा, आओ जल्दी से। गंगापुर में बताइ दिया ना, कहाँ है रे? हाँ, हाँ, गंगापुर में जौन, हाँ, वही लोहरौटिया बस्तिया में। ठीक बा, ठीक बा, हाँ, आओ, आओ। जानत बा कुल लड़को हमार। अच्छा। ये हरदम आवत जात रहत है। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक बा, पैसो देबा? पैसवा ऑनलाइन कहा कइ देई, नगद नाहीं लेके आई है। अरे नगद दे देता भैया। देखा आजकल केहू नगद लेके नाहीं टहरत, जाना? चला ठीक बा। ऑनलाइन कइ देते, लड़को हमार आवत होए भाई जानता। हाँ, ठीक बा, ला कइ दे। का करी, पूरा 55 करी कि 1,000 कम कइ देई? नाहीं भैया, हम 5,000 तो ऐसे छोड़ दे और कम करउबो ओमे। चलो ठीक बा। मजबूरी के फायदा लेबे। चलो ठीक बा। देखा या, ओके होइ गया। 55,000। हाँ भैया, आइ गया। चलो ठीक बा। ठीक, बुला ले। का बाबू? आइए भैया। हाँ, हाँ बाबा जी। चलो भाई, छोड़ दे दे। चला, चला भाई, चला। आओ। चला, बहुत देर होता है। आओ, छोड़ दे दे, हमरा काम रहा। चल देखी भैया, कहाँ बाटे? अरे भाई, भैया। का हो भैया, आराम करता है? का भैया? रुक भैया तो। का भैया, कैसे? तू राजू आपन भैंस देख हमका फंसाई दिया है। का भा? राजू जब से अपने खूंटम बान्हे है ने, उ हरदम झूमत है। अरे राजू, हमरे किहे एक्कौ दुआ ना झूमत रही, कहाँ तोरे किहे झूमे लाग भैया? राजू जिभियो लोढ़त है। अरे राजू, ई कुल कहाँ तू बतावत आवे? कालिन ले गया, तोरे किहे जिभियो लोढ़े लाग, झूमहू लाग, झनकाऊ पटके लाग। जा राजू, मेहरारू हमार कोट डारे के उठाई के फेंक दे, ओत्ते ओकर हाथ गोड़ टूट गया। बता, बता, जो हे देखा भैया, ये हमार 10 साल के लड़के ई बाना छोड़ा था, हमार मेहरारू खिया था, हम घरे ना आई रही थे, एक्कौ दुआ हरदम हम खेते बारी में रही थे। अब कैसे तोहरे मेहरारू के उठवा के लोकाए देहे? देखा भैया, हमका कहानी जिन बतावा, तोहार भाई तोरे खूंटम बांध दे, हमार पैसा तो हम जाब घरे अब। देखा भैया, तोहार पैसा हमसे खर्च हो चुका अब। हम तोहसे बताए रहे कि हम इमरजेंसी बाटी ने 60,000 मांगे ही नाते तोहें 55,000 में दे दे। हमें पैसे काम रहा, हम तोहार पैसे खर्च कर चुका है। देखा, हम ई कुल ना जानित, चाहे खर्च कइ दो, चाहे जौन कइ दो, तोहार सामान वापस कइ दे या हमार पैसे तुरंत दा। देखा भैया, यहीं आगे मौके पर हमरे लगे पैसे ना आने। राजू, हम बिना पैसा ले जाब ना। तू पैसा लेहे बिना ना जाबा त हम कैसे देई भैया? हमरे लगे जब ना आने त कैसे देई? नोटवल चढ़ावत है। देखा, यू कुल कहे जौन बा ना तोहार पेंट छूटे, हमका पैसा तो पैसा दे। अरे पैसा तोहें देब, हम तोहें नहीं आवत ही, इहे हमार लड़किया जब कमाए लागे तब हम तोहें पैसे दे देब। कहो राजू, तोहार लड़किया अब इतना छोट के बाई, अब पता नहीं कब कमाई जाए, तब कमाई पैसा दे तो हमका पैसा देबा? देखा भैया, हम देश परदेश ना आए रहित, हम यही खेती किसानी में रहित। अब बहुत ढेर हमरे खेत बारी नाइन, कैसे कैसे खाए पिए भरे के होत है। अब यही लड़किया के हम मेहनत के पढ़ावत लिखावत है, इहे जब कमाए लागे तोहार पैसे हम लौटवा देब भाई, तोरे साथे बेईमानी नहीं करब। अब नहीं दे पाए। हम ई कुल ना जाए, हमका पैसा दा। हम भी नहीं जाब। यस गरमात आ भैया, न दे पाइब हम। राजू, गरमा हम ना, गरमा वाला बातें करता है। यस जिन गरमा भैया, दिमाग जिन खराब करा, जा चोम्मा, तोहार हम नहीं आवत ना, तोहार पैसे दे दे। मतलब तोहार दिमाग खराब हो, तुम्हार दिमाग खुदे खराब है बाटे। हाँ? राजू का इतना गरमात है? राजू गरमाए ने, तोहार सामान वापस कर दे, हमका पैसा दा। ए भैया, लठिया लाओ तो। कहो राजू, अब ये लठिया उठोबा भैया। अब का करी राजू, मौके पैसे ना आने। अब बतावा जात है कि नाहीं? राजू, पैसा ले ले, ऊपर से लाठी उठावत है। पैसा हम तोहार नहीं आवत ना यही भैया, पैसा तोहार कहा था कि हम दे दी, लेकिन जब ना मौके पर हमसे खर्च हो, कहाँ से देई बतावा? देखा, बिना पैसा ले जाब ना। राजू, चौप के नोटवल जे चढ़ा हुआ कहा था ही। राजू, तू हमार पैसा दे, हम चला जाई। तू मनबा ने? नहीं, ना माना बिना पैसा ले। तू मनबा ने? बाबू, भाग चला, इनका बाद में देखो, चला। पैसा हमार बने ना पहुँचा दिया, समझे कि नहीं? तू अब भाई फिर चला हुआ था। आवा तोहरी झमनी के आँखी में है, आवा तोहरी व्यापारी की, आवा।